अच्छा। अब पिए में जौन आटे जानता है, इतना साला रद्दी है। हाँ। अपने सब एक एक बियर पियो, इतने तीन ठे पेल जात है। इतना हरामी है साला, बहुत कंजूस है। हम तो कहते ना, एक साले के जूता मार के बहियावे ज्यादा सही रहे। सत्यम भाई, तोरे ताई एक खुशखबरी है, लड़की के महतारी मान के बियाह। लेकिन ना यार, ओके महतारी से हमका ना बियाह करे, ओकरे लड़की से बियाह करे। कितना मस्त धुआं निकलता है। धुआं निकलता है। भाई करा। का बा? हम तो कहते एका मोटाई दी, अगले ठंडी में काम दे। अबे साले, अगले ठंडी में का काम दे? ठंडी अबकी बाबू को लागा है तपावे, कब की है अगले ठंडी, अगले ठंडी तक वो रही है कि ना रही है, कौनो पता है? पेंशनिया है भाई महीनवा में कि ना? काहे का? वही पेंशनिया बिना जिया आवता है का? अरे नहीं, निकरवाए लेना, नहीं खर्चवा कैसे चले? ज्यादा मुंह ना चले, हाथ चलावा, समझा कि नहीं? ठीक है। का रे? कहाँ से फोन आता है? भैया रुका, 1 मिनट बतला के आवत है। 1 मिनट ना, पहले फोन रख, काट, काट फोन, काट, काट कहत ही ना। अरे काट देत ही, हाँ, ले। रख। समझे, काम करा, दुनिया भर के बहाना ना है, एका बता देत ही। और कबे? हाँ। ई बताई, अपने खिया ई केउ बियर पियत का, ई जौन बियर के डब्बा हिया बा, हैं? लागत है अपने गाँव कोनो। फिर फोन आए तो है, कहाँ से फोन आवता है? कौने लड़की के फोन आवता है, हाँ? लड़की के ना बा भैया। हाँ। उ नंबर वही अननोन नंबर से आवता, चलो। अननोन नंबर से हाँ, आवता। अननोन नंबर से। चल ठीक है, बतला, बतला जल्दी। हेलो। हाँ भैया चोन्नर। हाँ भैया, बोला भगेलू। कहते भैया, कहाँ बाटे यार? कहता ना रहे हैं, यही घर है, बतावा। यार तनी चला उता यार, पार्टी करत ही आज। का बात करता है यार? सही में मोटे वहाँ या बगलिया। बियर उयर सब है लौंडे। नहीं यार। अरे। मजाक ना करा तू सब। अरे यार, एक पेटी लाए ही बियर का है। कैसे हो? पैसा से खरीद के जल्दी से होबे, नहीं कैसे खत्म करब दुई जने मिल के? तू रहबे तो आराम से खत्म होइ जाए। अरे यार, कैसे भवा ई सब यार, जुगाड़वा कुछ पता ना चलता। तो कैसे बोलता लौंडे? जैसे हम सब शोक समाचार सुनावत है, यही सब बोलता है बे। अरे यार, बड़का भैया बात है ना। अच्छा, हाँ तो जानता है, चला आओ भैया, जानता है, बहुत जरूरी है यार। आवत है ना? हम आवत है, 5 मिनट लागे तोरे लगे पहुँचत है। ठीक है भैया। का हो, कौन इतना इमरजेंसी है, कहा था 5 मिनट लागे तोरे लगे पहुँचत ही? अब जानत ना है ना भैया। हाँ। पता ना कौन बेचारा फोन के रहन हमरे लगे। हाँ। कहा था ओके एक्सीडेंट हो गया है, अब जाई छोड़ के जो ना एम्बुलेंस बुला के ओके भर्ती करा दी। अरे तो तू समाज सेवा करता है, बाप महतारी के सेवा करे में फाटत यहाँ हुआ जाता, समाज सेवा करे तू, और वो पता ना है बा। अनजान आदमी कैसे करबे ना, कोनो फंसा देंगे और वह जेल में चक्की पिसबू बस, और कुछ ना है। चला ठीक है, जाई। हम कहा था कौनो जरूरी है, अनजान ही आदमी है। ना आई, हमरे मया लागत यह ओके। बे साले, हाँ, एकदम देता दानी। एक काम कर, जात है, जा, लेकिन तनी जल्दी आए। चला ठीक है, लागत है अपने गाँव कोनो रईसदार पैदा हो गया, बियर पियत है। हमका लागत है, ई बियर रईसदार तू ही नहीं पियत है। अरे नहीं यार भैया। ऐसा ही शरीरियो तो आज दिन पे दिन चौड़ा चली जाती है ना। बैठ के खात ना बाटे। अरे तो का क्यों खड़ा हो खात का? अरे यार, काहे के मतलब कोनो कामो धंधा ना करी, सुई सा मोटान चलावत है। और बाकी गंदी आदत हमरे अंदर बिल्कुल ना है ना, हम एकदम शुद्ध लड़किया ही। शुद्ध लड़किया है। और का, एक पकड़ बे। अरे हम का बताई, तो का लकड़ी काटब जरूरी रहन, एक से एक निपोरा तो आई जात है। चला ठीक है बाबू, बिना काट ले भैया, हम आवत है। बहला हो गया है यो, हमका लागत साला जीव भी आ गया है। अरे यार, पता नहीं कितनी देर में आई है यार, कब तक इंतजार किए हुए? जाए, इतनी देरी लागे भाई, हम इंतजार करब ओका यार। उ बोले चले हम ठीक है, बढ़िया से बतलाए ले यार, हमार बियाह सेट होई जे। आ तू आ, तो मान ला सकलिन देख के दुल्हन नहकार दिस तो का करब? जिंदगी भर रंडुए रहा हमका लागत है। तो नहीं लिया के चला जाना, हमका का कर फिर बुलाया? हाँ तो रुका रहा, चलते सबके साथ, तीनों जने चले हो, समझे? तो इंतजार करा, हम तब तक एक नंबर कइ ली। हाँ, कइ के आवा जल्दी से। का हो भैया? ठीक है भैया। मोटवा हो? अरे मोटे का। अरे जाए द साले, बढ़िया भा भाग गा। हम सारी रस्ता इहे मनावत कि आवत रहे, हे भगवान, सब रहे पर मोटवा पार्टी में ना रहे। जानता काहे? हाँ। उ साला बड़ा हरामी है हो। अच्छा। और तो और देखत है जब पार्टी होत है हमरे तोहरे खात साला आपे कबो ना खवावत। अच्छा। अब पिए में जौन आटे जानता है, इतना साला रद्दी है। हाँ। अपने सब एक एक बियर पियो, इतने में तीन ठे पी लियात ही। इतना हरामी है साला, बहुत कंजूस है। हम तो कहते ना, एक साले के जूता मार के बहियावे त ज्यादा सही रहे। का भाई, हमरे बारे में कहता है तुम देखा है? अरे, अरे यार भैया यार, तोहार तारीफ करत रहे यार, पर उल्टा सीधा निकरे लाग ना। मतलब हमरे कान तो आए नहीं। तोका बतावत है पूरा, हमारे बात सुने हइये नहीं, बताए कि वह वहीं गा है एक नंबर करे, बतावत रहे हैं। मतलब पीठ पीछे में तो कोई हमरे बारे में बोला था? नहीं यार, पीठ पीछे ना, जान ला, मर्द वाली बात के मुँहे बोल के हो। मर्द वाली बात की, जा फिर दुइ जने चली जा, हम ना जाब। तो ठीक, आप जौन आटे, पार्टिया के देत रहन आज के? पार्टी उर्टी नहीं देत रहे, सही बताई, असल में हम लड़की देखे जात रहे ना, यही में तोका बुलाए यार। पार्टी ले, यहाँ पार्टी है, मुले देख ले, मुँह ना देख। भैया पूरा दिन माने बताई, बोले चले तू ठीक आता ही ना, तो बतियाए लेबे तू अपने हिसाब से, तो हमारे बिना लड़की पसंद आई जाए यार, बियाह होई जाए। इनके शकल देखत है जैसे तरह हुआ है। हाँ, गाँव का। झुरान नेनुआ। ए! जो नेनुआ सीधा चला जाता हूँ, देख के हम ना जाके देखे। इन्हें लिया के जा। हाँ, तो जा तो आइए। अरे यार, हमार का मन था मोटवा के बुला लेता यार। अब तीन जने रहब ठीक रहे यार, कोनो उल्टा सीधा शब्द निकल जाए, मार खाब तो तीनों जने खाब। रहा दे, उसने मान ले तीन तिगाड़ा काम बिगाड़ा होई गया तो। वती सही कहा था, तो कहो बियर ये ना पियो बे। सेट होई जाए, बढ़िया, जोने दिन बारात चले हमार ना, वही दिन पियाऊ तो धुआं धाड़ पे आ। हाँ, तो कब मरिहे सास, कब हुआ है आस, वह निहा दिया था बिया, पता ना सेट होए कि ना होए, बाराती में पियावे के ठेका ले लेता। हाँ, तो का वाली सेट करावा ना, तोहरे ऊपर है, बियर पिए को भैया, भैया सेट करावा। चला ठीक है, का कौन में चला क्या है? ए, पूरब मुँह। पूरब मुँह। हाँ, पट्टी कहती। यार, हमार कहा मनता ना, हाँ। पूरब मुँह बियाह ना करा भाई। काहे? पूरब के लड़की ना, हाँ। मारत ही दौड़ाई के। तो यार, वहीं देखा करा ने यार, वहीं अगुआ रहे ने, और कहाँ बताई यार। चला, तहार बात यार, हम चला चलते ही, बाकी पीछे ना हटब। बाकी दौड़ा के मार खाबे तो भाई जान ला, ये चाहे कुल्हरी रहे, चाहे बांका, चाहे बेलना रहे, चाहे चिमटा, दौड़ाए के मारत ही। रहा दे भैया, हम पश्चिम का ही देख लेवा, अमेठी गौर उ पश्चिम तो खा भूल के न जाया भाई तू। पश्चिम के लड़की जानते हैं? दौड़ाई के मारत ही सीनवा पे चढ़ के। कुंड कैसे चली फिर? अरे भाई, हुआं दबंगई होत, हुआं हम बिल्कुले न जाब। पता लाग मुझ मेरा कट्टा लग दताई जौन आटे। ऐसी बढ़िया हम तो कहते जन्म भर अणुके रहा फुर्सत। अच्छा, सुल्तानपुर कह दी ना, दिक्कत यह है। अरे चल बे, जौन देखे आ उहे देख के आई, तो मनबे ना बियाह जरूर करबे, हटा बैठा। यार डर लागत है, लेकिन यार तू वैसे ऐसे बोल दे यार। कौनो बात ना, ना डरा ना, हम देखता घर में मिसाइल लाग धैली नहीं, पर ये छोड़ा था कि नहीं? अरे भाई पागल है का? अगर उ बोल दी थी बैठा रह, बैठे रही भाई, उठी तो ना है। चलो, फ्यूजवा निकले तो पता लागे। जानता है? हाँ। ना हो तो का दिन डेमो दिखा देब अपने घरे चल के तोहका। ना भैया, रहे दे। एका ससुर के नाती के पता नहीं कितना देर लागत है, चली गए हैं, लौटे के नाम ना। का हो मच्छर? का हो मोटे? तो हियाँ लकड़ी काटत है, अकेल तोरे भाई करवा हुआँ बियर पियत है, बीड़ी पियत है, दारू पियत है। का बात करता है यार? अरे यार भाई, तोरे लगे लकड़ी काटत रहन है। हाँ, लकड़ी काटत रहन है तो का है, जौन आटे कहूँ एक्सीडेंट होइ गया रहन है। हम आइन सबे फोनवे के रहे, एक्सीडेंट कतौ ना भा है। पार्टी कहे नया भागत के गए है। तो मतलब तू हमरे भाई का बियर दारू पियउबे? हम ना पियाए। का हो? वो आ जौन सत्यम, हाँ। वो पियावत ही, उन्हें के साथे पियत हाँ। कहाँ, हाँ वो? अरे कतौ सत्यम मशीन यहाँ सेमरिया में ना। हाँ, हाँ, हाँ। वही है, वही है। अच्छा, रुका तब है उनका हम बताई थे। हमका उल्टा सीधा बोल देना, अपने साथे गए ना है। अरे यार, हम कहत है तुहिन से बोलावत है, का करे बोलावत है फिर? अरे हम बोला, अरे कतौ जाए के रहन यार। रुका तो इनका बताई ससुर के नाती। हुआँ ना गए, हुआँ चला गए पिए। का भाभी, पहुँच गए का? हाँ। कहाँ बा घर? ये सामनवा वाला। ई हो, ई बड़कना घर आटा। हाँ। अरे यार, बहुत अच्छे घरे रिश्ता हेरे है बे। अरे अगुआ हेरे हैं। हाँ, चलाओ, चली जाए। अरे नहीं भैया। का भा? देखा, तू चला जा, हम यहीं ही। अरे यार, लड़की तू देखे आया, जाई हम, बतावत हा, कौनो दिक्कत यह का? फाटत बा। आ देखा, यह सहूर है जो बियाह करे बिना तकतका ना, लड़की देखे जाए में फाटत यह इनका। अरे भैया, पहली बार डर लगत है भाई, तू अनुभवी भी है यार, तू चला जा यार भैया। चला ठीक है, हम जाते हैं, चेक करके आई थी। हाँ, जा जल्दी से, हम यहीं। देखा, चुटकी बजा के रिश्ता सेट करके आऊ। पटावे के नहीं है, बात करे के है। अरे, उहे मतलब सेट करके आऊ। हाँ, जा, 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 जा। सत्यम भाई, तोरे ताई एक खुशखबरी है, लड़की के महतारी मान के बियाह है। प्रेम भाई, तोसे यही उम्मीद रहा नहीं, बहुत अच्छा काम करे रहा यार, जानता है, पैसा ना बा, नहीं तो इनाम दे दीत। लेकिन ना यार, ओके महतारी से हमका ना बियाह करे, ओकरे लड़की से बियाह करे। अबे साले, एकदम पगले है का? अरे, ओके महतरिया मान गया है अपने बिटिया के साथे तोहार बियाह करावे बिना। सही में? और का? अरे यार भैया, पार्टी तो का देब यार भैया। तुरंत चला पियावा की। तो घर में चले गया पियावी। अरे आराम से बोलो, नहीं सुन लेंगे तब। चला। ई है सत्यम भाई। का हो? अगर पियावे के रहे, बियर पियावे के रहे, का बीड़ी सीड़ी पियावत हा तू? अरे यार, आज बीड़ी पियता, कल बियर पियाउब। चला ठीक है। टेंशन काहे लेत है यार? हाँ, जलावा। बढ़िया जलाया। ए, उजरी हमेशा सिगरेट पिए ही। हाँ, तो जलावा ना बढ़िया से। हवा चलती है देख के, हाँ। एक दिन हिंचत रहे। फिर बुताए दे यार। दूसर जलावा ढंग से, ला हम जलाई। जलावा, हम खींची। देखा खींचे हैं? देख। No, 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 no. कितना मस्त धुआं निकलता है। धुआं निकलता है, हैं? धुआं निकलता है? का भाई होता है यार? कुछ ना भैया, जौन आटे कोहिरा परा रहन है, हाँ। उहे मुँहने से भाप निकरत रही। मतलब हमका आंधर बनावत है तू? हम देखत ना नहीं है, खड़ा होइके बीड़ी पियत है तू। बीड़ी ना पियत है। बीड़ी? हाँ? बीड़ी उड़ी ना पियत है। का भाई? हैं? का भाई? पता ना कौन सारन पी के बहाए रहन है। पियो, पियो बीड़ी त पियो, देखित कैसे पियो, पियो। अरे नहीं, हम ना पी, एकदम कैसी, कैसी, शुद्ध लड़का बाटू तू, घूम घूम बाबिंद होई गई बाटू। का कह के गए रहे त पहले ही बताओ। एक्सीडेंट में हो गया, सेवा करे। हाँ, सेवा करे गए रहू तू हुआँ, हियाँ बियर चलता है, हैं? बियर? भैया, गलती हो गई भैया। चला तो बताई।